जय हिंद दोस्तों, आज भैया 15 अगस्त 1947 का अपन देश आजाद भा रहन है, वही के उपलक्ष्य में भैया पूरी टीम और पीके अवधी कॉमेडी की टीमो है भैया और पूरे गांव के सदस्य हैं। तो आज हमारा पीके अवधी कॉमेडी के नया ऑफिस बनता है, वही ऑफिस पे भैया झंडारोहण के कार्यक्रम रखा गया है और सारा प्रोग्राम है का काका? हाँ भैया। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा। जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। इंकलाब जिंदाबाद। इंकलाब जिंदाबाद। इंकलाब जिंदाबाद। भैया, आज बड़ी खुशी की बात यह है कि हमरे साथे हमरे गांव के दुई फौजी बप्पू यादव और पंकज पांडे जी, इनके आज हम स्वागत और जौन हमरे तरफ से होइ सके। बिल्कुल भाई। और करबे। असली हीरो हमारे ये हैं। हाँ। हमरे देश के सैनिक, आज इनके हम स्वागत करबे। लाओ भैया। भारत माता की जय। भैया, एक बात और यह है, हमरे टीम में एक महिला सदस्य हैं भैया, उन्हों के मान सम्मान हुए के चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। दादी जी को बुलाओ, आगे आवे। हाँ। का कले? आप करें सम्मान। आओ दादी। बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा, वीडियो बनाओ। और भैया, पीके अवधी कॉमेडी के शान, हमरे काका जी पीके अवधी कॉमेडी के शान हैं भैया। बिल्कुल। और जो उनके कॉमेडी लगभग लगभग सभी लोग पसंद करते हैं, तो ये भी सम्मान के हकदार हैं। तो बिल्कुल पंकज भैया। फर्स्ट प्रायोरिटी इनकी। हाँ, बप्पू भैया, काका का सम्मान करें, जोरदार ताली। और भैया, इनके साथ दिए वाले पटीदार हमरे तिवारी जी, अंकित तिवारी जी, इन्हों के सम्मान हुए के चाहिए भैया, बिल्कुल। बिल्कुल। इनके सम्मान करब हम। हाँ, बिल्कुल। तो और आगे कार्यक्रम भैया ऐसा है, पूरे पीके अवधी कॉमेडी में हमरे एक भैया के ने विकलांग के रोल लिए थे, बलराम भैया, बलराम यादव जी, बहुत बढ़िया रोल रहता है उनका, तो उनका भी सम्मान होना चाहिए। बहुत बढ़िया। आइए बलराम भैया, काका ले। बहुत बढ़िया। और एक वीडियो बनी थी भैया पीके अवधी कॉमेडी में, शादी विवाह वाला, वो वीडियो बहुत पसंद कीन गए हैं। राकेश पांडे जी, उनका भी सम्मान होना चाहिए। सम्मान करा भाई। अच्छा, आओ। काका, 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 हाँ, काका का सम्मान तिवारी जी करेंगे, जोरदार ताली। और भैया, हमरे पीके अवधी कॉमेडी में हवलदार के रोल में जौन वायरल हैं, हमरे लल्ला कॉमेडियन, तो इनके जोरदार स्वागत देव। भैया, हवलदार के रूप में बहुत बढ़िया रोल रहा है इनका। बिल्कुल। भैया, अब रुक जा, अब एमा सबसे काबिल जी है, पूरे पीके अवधी टीम का लइके जी चलता है, ओका पूरा देखभाल करता है प्रमोद दुबे जी का। तो इसी के साथ कार्यक्रम भैया समाप्त होत है। भारत माता की जय। जय हिंद। जय हिंद। सब जने खाए, तोहरे नजर लाग हमका। खूब लखा जवान वह दिन, ऐसा हो गया, हमार छठी दूर याद आएगी भाई। खाए हो बस ज्यादा का हो लगता है। चला खा। अरे थोड़ा देख के जहाँ कहाँ के गुलाब है। हाँ, राजकुमार, आइए। चलो। बहुत काम है। तुम्हें बुलाए ना आए ना, गुस्सा लागत है। ना, गुस्सा ना, हम झाँकत रहे हैं, अपने ठीक है, कपड़ा पहन। अरे, कपड़ा, कपड़ा। नहीं, ये लेना है। हाँ, राजू यार। लड्डू ये कैसे अपन का फेंक दो? एक ही और खा यार।